आधा घरा लिपाली ननदिया, आधे मइया ना ठानैया, आधे मइया ना ठाने ली हो। भौजी लइ ना लेबै सोने कइ तिलरिया, तबही घरा लीपब, तबही घरा लीपब हो। भौजी लइ ना लेबै सोने कइ तिलरिया, तबही घरा लीपब, तबही घरा लीपब हो। एक नोटा फेंकली बहुरिया, दूसरा नोटा फेंकली, दूसरा नोटा फेंकली हो। ननदौ लइ ना लेतिउ घरा कइ लिपउनी, तिलरिया नाही दियबै, तिलरिया नाही दियबै हो। ननदौ लइ ना लेतिउ घरा कइ लिपउनी, तिलरिया नाही दियबै, तिलरिया नाही दियबै हो। मम्मी, चलो खनवा दे दियो। भाग जा, पकड़ के झोंटा पे गोबरन चार दाईं पटकब होई लागे। जा दखिनहा से मांगो, जा। देखत है हम बहिरे काम करित है। चला मम्मी, खनवा दे दे, चला मम्मी। फूंक दे पकड़ के झोंटा तार होई लागे। माई, जा, जा, जा पिंकी, जा, शायद दखिनहा खाना बनावत ही, जा, जा उन्हीं से मांग। हम नाई जाब मांगे, हम्मे चाहे मम्मी दिए खाना। मारो खाओ चाहे उछिंद होई जाओ, जानो, हम गोबर पाथी, हम गोबर पाथ के तोहरे लगे जाब। आया, आया, लड़का, लड़का हो। देखत हो जीजी, देखत हो? पता नहीं कान कौन काम है बोलावा करती, ए लड़का, ए लड़का। काव कही बहिनी, महीना भरे गोबर धरा है, ठीक है, और केउ जनी नाई सोची कि अच्छा लाओ पथुआई लेई। अब जो दखिनहा पाथत होती, तो बूढ़ा अउती पथुआवे, बहिनी जी अउती पथुआवे, और हमरे सब पाथी था ना, तो केउ देखाए नाई परती मारे खा के। कुछ नाई जीजी, हम बोलबे नाई करब, जा चिल्लाए आपन वहीं, नट्टी फैलावे। हम जाए थे दादी से कह दियो कि दादी हमें खाना नाई देती है, गोबर पाथे भी कही थे तो गाली नाई दियो। हैया पिंकी, जाए के जब बुढ़ंचा से कहियो ना, बुढ़ंचा जो हमरे जियरा कटकी, तो तार पकड़ के झोंटवा हम फूंक देबे लगे, मरी जाबो, खतमे तुहे कई के छोड़ब। गए, गए बूढ़ा से उ कही, अबे बूढ़ा उता है यहाँ करकरात है। आई जीजी आवे और चाहे ना आवे, हाँ, गोबर ओबर पाथी तो बाटे हम, कोनो बैठी नाई कि हाँ खाई ली थे बैठी रही थे, जितना हम खाई थे उससे दुगुना हम करी थे। जानी नाई ललका, ऐसा ही सबका एक गुट भा है, सब बैठ के ही मड़ई में बतुआत ही, कौरा जराए जराए, ठीक है, तापत ही बतुआत ही, जब हम पहुँच जाई थे तो चुप मार लिया थी। कहाँ है तबलदार प्रणाली? कहाँ बिटिया मारे थे वो? देखा अम्मा, हरदम उल्टा सीधा ना बक्का करो, जानी कि नहीं? वो पहले जाए दे जा, देख लियो, सुन लियो, तब लागे बोलो। अब ठीक है, अब पूरा ठंडी पाथी नाई गा, हम बैठी पाथी थे, यही बैठ के हिन्न, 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 हिन्न के ही, चलो हमें खाना दे दो, चलो हमें खाना दे दो। काव कहे अरे पिंकी, काव कहे है? कुछ नहीं दादी, हमके, हमें खाना दे दियो, तो हमें मारे लागी, गरियावे लागी। काकी जाओ अपने बुढ़ंचा दादी से कह दियो, जो उनके पहिए तो उनके ही है। कहो तबलदार प्रणाली, कहो, क्या जरा बड़बड़ाई गई है? कौन काम करत हो तू? कौन काम करत हो? एक काम करो ना, ये तू कोनो काम करो ना। जा अपन कपड़ा लत्ता उठा, जा अपने नैहरे जा, जा अपने नैहरे। मैं तार बाप जवन बिहीन है कमाए के वही खायो। जानो, ये हमारे यहाँ तारी बाना पाना नहीं चली। हमारे बाप ले हरदम चढ़ाओ ना, जानो कि नहीं? हमारे बाप के कमाई नहीं खाते, और ना हमारे बाप के क्यों कमाई दे आवत है कि हमारे बाप खात है। चुपाई मारो ललका, चुपाई मार लियो, तू ही चुपाई मार लियो भला भाई। है ले चुपाई मारी है, ले चुपाई मारी है, मारी पूरा गांव में बेइज्जती हमार कराई दी कि दादा उनके पतोह इतना गालक जोरी है। ये हम सोचत हैं कि हम पतोह बन जाई और अपना सोचत हैं हम सास बनकर रही, तो हम अपने घर में नहीं चले दिया। हाँ, मार लियो आपन, यहाँ तार बाप दिहे हुए। ठीक है, तार बाप का दिहिन नहा, पाँच ठो बर्तन तक नहीं दे पाए रहा। ब्याह के ही ना दही जरूर पुटऊ लाए हमरे मूड़े बांध गए, ऐसन हर हट में हरारू। हरदम हमरे जीव काट के रहती, हरदम हमरे जीव काट के रहती। और केहू नहीं बोल पावत है। दादा रे दादा, वो दहिजर कुटावन का भाई, कि यहाँ उड़े बाटे, ठीक है? लावत रहे फगुई पंचमी के हमरे यहाँ सीधा दई जात रहे। हमार बिटिया बोल दे, दहिजर कुटाऊ नहीं लेके आए थे, हमें जरूरत नहीं है उनका। देखो अम्मा, जब लड़कन खातिर झगड़ा हुआ तो लड़कन के पढ़ा दियो। जानियो, हमरे नैहरे ससुरे कुल ना पहुँच जावा करो। काहे ना पहुँच जाई, काहे ना पहुँच जाई, बाई मनवा दहिजरा कुल लाए हमरे यहाँ जबरदस्ती बियाह कई गई। काहे ना पहुँच जाई, काव देही दहिजरवा, काव देही, कुछ ना देही, कुछ ना देही, सलाह सलाह बेल देही सा दहिजरा कुल, वो बेल टूट टाट के गवा अपने राही। बक्सा दे ना, ना भगवती माई लेकर चली जाए। काव भी ना तो हाथ में हरारू खाली दे दे, हमरे घर मा रोज नधा रहत है, रोज नधा रहत है। ये बूढ़ा न मरी न मरे के साथे गई। जेतना बड़ा आपन गाँव है, वहू देख धायल। केहू पतोह तोहरे मेर कहाई नाई। दादा रे दादा, बड़े भिनौखा उठा थे 4 बजे। देखे था कुल काम कई के, गन्ना पचाई तक डाँठ छिले। मजूरी बटूरी कइ लावत ही। अब तू का करत हिउ? तू तो सात घड़ी बस सोवत हिउ। अब ओकरे बाद उठी के बहिनी दीदी में बाझत हिउ, खाइ लेत हिउ। अउर तू का करत हिउ? अउर कुछ करत हिउ? बुढ़ऊ दादा रे दादा, भैंसी गोरू बुढ़ऊ करे, ठीक है, बहिरा काम हम करी। अब तू का करत हिउ? खाली दखिनहा चूल्हा पे लगे खटत ही। आ तू यहाँ वहाँ, यहाँ वहाँ, यहाँ वहाँ खड़हट के साथ है। राम दे काव बताई, इतना मेहनत से हम लहसुन धनिया बोइत है और दकाए के आवत है, उखाड़ के लइके चला जात है। भैया बहिनी लोग, तोहरे सब तो क्यों ना उखाड़े हो है? देखो भाई, अगर तोहरे सब के उखाड़े हो तो बताई दियो, नहीं गौवा वालन के जान के गरिया उरियाई दी। अरे बड़की दीदी, का करती है? आवत ही, आवत ही। अब चार ठो धनिया लहसुन पाती नहीं चाही। बुआई दियो ही तो मारत ही खोट खोट का निर्बूत कई दिए थी। हैं, अपना नाई बोई पौती, इतना जगह है इनके। अरे जीजी, अब की बड़ा कोहा बोई ढारियो। हे बहिनी, बड़ा बोए का हुअत है, जब मंगनिहन से बची तब तो। अरे जीजी, अब है तो सब मांगत है, ना हुआ तो के मांगत? अरे नाही बहिनी, यही में देखबो नाई किहन हो। हैं, घर खोदे रहत ही, घर खोदे रहत ही, भतार काटिन। अरे जीजी, जानू नाई? का हो बहिनी, नाई जानन? अरे जीजी, फुलगेना और कल्लू गायब है आज सुबहिये से। अच्छा, तब तो आज देखाए नाई परा। गए होई कहूँ पूड़ी उड़ी खाए। अरे नाही जिज्जी, हमें दाली में कुछ काला लागत है। कल्लू झोरा वोरा लिहे रहे, कहूँ दोनों भाग तो नाही गए? चुप रहो बहिनी, तुहू जवन बात ही कहती हो। नाही बड़की जिज्जी, देख लिहो एक दिन, यह ललका कहत है बात तो एक खूंटे गठियाई लियो। एक दिन कलुआ ई दखिनहा के मुँह मा न करिखा लगाइस तो तू हमार नाव बदल दिहो जिज्जी। ऐ जाए दियो, हटाओ, कहूँ गए होइहैं कुल घूमे टहरे, तुहू बात ही का बतंगड़ बनावत हू भला भनही गए। ऐ भैया लोग भवानी पर जाए, बड़की जिज्जी हमार नाई सुनिहैं, अब चली केहू दूसरे के बताई। अच्छा जीजी, अब चलित बाटे ना, घरा बड़ा काम है। अरे हो लियो जीजी, एका तो भुलाई गए। तनी चार ठो धनिया के पाती और मुरई उखाड़ देती और लहसुन के पाती दे देती, चटनी पीसब। भतरा काटो नहीं कहे आए रही कि चली देखी बड़की जिज्जी ना हुआ तो उखाड़ ले। अब जब तू देखियो ना तब तू सोचत है कि लाओ मांग ले। का बताई भैया, आए रहे सोचे ना हम 10-15 मुरई उखाड़ब और लहसुन और धनिया के पाती खोटब, लेकिन बड़की जीजी यहीं मिल गई। अच्छा हे जीजी, अब चलित बाटे ना, काहे से बहुत काम पड़ा है घरा। ठीक है बहिनी, चलो। भतार काटो नहीं कहे, यह कुल ये सारा दिन करत हैं। केकर बिटिया कैसन है, केकर बेटवा कैसन है, केकर पतोह कैसन है, यह कुल इनके आवत हो, कुछ नहीं आवत। देखो फुलगेना, पहचान में आई थे हम। अरे नाही रे कलुआ, केउ चीन्ह के बताई ना पाई कि तू कल्लू हो। हाँ तो चलो अब चला।